सबेरे, मगर मतलबी यार ना मिलई। दुश्मन मिलई सबेरे, मगर मतलबी यार ना मिलई। हो रड़ुआ रहै जनम भर, मगर करकसा नारी ना मिलई। रड़ुआ रहै जनम भर, मगर करकसा नारी ना मिलई। ओ भंवरा के संग मिले कली और बगिया के संग माली। ओ ससुरारी में सार मिले और सरहज के संग साली। मेहर गोर मिले या काली, मगर छिनारी ना मिले। दुश्मन मिले सबेरे, मगर मतलबी यार ना मिले। हो बेटवा मूर्ख मिलई पर एकदम झूठ लबार ना मिलई। बेटवा मूर्ख मिलई पर एकदम झूठ लबार ना मिलई। अरे बड़का बापा, तू कब आइ गयो है? हम तबे आयन है कलुआ, जब तै गनवा गावत रहे। का बात है, आज बहुत मूड में लागत हयो। का बताई बड़का बापा, सोचे रहन कहियो हमरे दिल के अरमान पूरा होए, मगर लागत बा दिल के अरमान लेहे लेहे हम ऊपर चला जाब, मगर पूरा होए वाला नाई देखात बा हमका। ये काहे ऐसन कहत है? ऐसन कवन बात होई गे कल्लू? और काव कही बड़का बप्पा, आज सुबेरे सुबेरे फूलगेना भेटाई गे रही। तौ काव भय? हम तो देख के बहुत खुश भयन है कि आज तो हमार लॉटरी पक्की होई ग बा। तौ आगे? आगे का बताई बड़का बप्पा, ना सुनो तबई ठीक बा। अरे काहे, ऐसन कवन बात होई गे? सुने लायक नाई बा का? अरे बड़का बप्पा, हमसे कही कि हमरे मोबाइल के रिचार्ज खतम होई ग बा कल्लू डार्लिंग। बड़का बप्पा, हमरे मनमा तो रसगुल्ला फूटे लाग कि आज कम से कम करेठवा से डार्लिंग तो बनी गयन। हाँ, तो फिर का भय? आज सोचे रहे सुबेरे सुबेरे फूलगेना के मुँह देखे हई तो दिन बहुत अच्छा बीते हमार। का भय, अच्छा नाई बीत का? आव अच्छा बीत बड़का बप्पा, घरे गयन मम्मी पकड़ के कुटाई कई दी सबेरे सबेरे। उहो उतना कुछु नाय बड़के बप्पा। फूलगेना हमसे कही कि कल्लू, हमरे मोबाइलिया में तो रिचार्जवा करायु दिहा, और ओकरे बदिया हमरे बप्पो के मोबाइलिया में रिचार्जवा खतम होए वाला बा। तौ का भय, तो दोनों जने के रिचार्ज कराए दा मोबाइली में है, कवन तोहरे लेखे बड़ी बात बा? आए तो हम दी बड़का बप्पा, मुला बतिया अगवो तो सुना, दुइये जने के बात वहमा नाई बा। सो कैसे जनबे करत है, लगाए बझाए के हम अपने कैसे कैसे 100-50 रुपया बड़े मुश्किल से कमाए पाई थे दिनमा यहर वहर से। तो चली हम फुलगेन्ना के उनके बप्पा के रिचार्ज कराए देई। अरे तो भाई, जब दोस्ती करे हया तो उतना तो तुमका करहिन के परे कल्लू। अरे तो अगवा सुनो बड़का बप्पा, बहुत लंबी कहानी बा, बतावे लागब तो रात ही होइ जाए बतावत बतावत। अरे तो शॉर्टकट में बताई दे, जब इतनी बड़ी कहानी बा, फिर बाद में सुन लिया बा आगे कहानी। हाँ बड़का बप्पा, तो कहीं हमरे मम्मी के मोबाइलिया में जब रिचार्जवा खतम होइ जात है, तो हम तुमसे बतिया नाय कह पाइत। अब अपने मोबाइलिया से करब तो मम्मी के हमरे शक होइ जाए, और जब मम्मी कैसे करी थे तो मम्मी हमरे जान नाय पौती। हाँ तो? ओकर मतलब ई कि ओकरे पूरे खानदान के रिचार्ज हमहिन कराई बड़के बप्पा, और का? मतलब बस रिचार्जवे करावे भरे को होई जाबे, भिखारी बनी जाब बड़के बप्पा रिचार्ज करावे के चक्कर में तो हो। जानते हो, एक्के मोबाइल में रिचार्ज करावे में का दशा होत है। आपन बताओ बड़के बप्पा, हमका हमरी हाल पे छोड़ दो, कैसो कैसो तो हम निकलबे करब ये सिचुएशन से। और लेकिन वो कैसे हरियन आज दिखाई पड़ गया? कल्लू हो, ए कलुआ, फुलगेना के रिचार्ज कराई दे और उसे कह दे कि जब बाद में पैसा कौड़ी होए तो कराए ओकरे माई बाबा के रिचार्ज। नाई जाने बड़के बप्पा, अरे वह फुलगेना शायद दूसरे के साथे देखी तो घूमत ही, चाट फुलकी खाए जात ही बाजारे में रोज का रोज, और देख के तो हमार करेजवा फाट जात है बड़के बप्पा, कौन मेर रिचार्जवा कराई हम? पूछो नाय कि काव करत हऊ तू? पूछे रहन बड़के बप्पा। तब काव कहिस? तो कहीं बड़के बप्पा, इतना महंगाई के चलते तू हमार खर्चा अकेले नाई उठाए पउबा, यही लिए हमका और मनई के सहारा लिए के पड़े। कि वही के पीछे त अपना डब्बा वाला मोबाइल चलाए आज तक, अब उनका बड़का फोन देहे है स्क्रीन टच वाला। हाय रे जमाना। ए न पूछो बड़का बप्पा, उन्हीं के जाती तो हम भिखारी बन गएन, भिखारी, कत्थो करम क नाय भएन। के चक्कर में ई हालत होइ गवा बड़का बप्पा कि चाट फुल्की चाउमीन तो छोड़ा, जहरो खाए के रुपया नाइन हमरे कि जहर खाई लेई हम 5-10 रुपया लइके। तो हमसे लैला कल्लू, काहे संकोचात हया? का बड़का बप्पा, जहर खाए खातिर तुहसे पैसा ले लेई? अरे नाही, ई हमरे कहे का मतलब है कि जैसे चाट फुल्की खाए के हुए तो 40, 50, 100 रुपया हम दे सकी था भाई। और तू पैसा देबो बड़के बप्पा? मांगी मौत तो तू देबे नाय करते हो बिना अपने गज के, और तू हमका चाट फुल्की खाए के ताई पैसा देबो?